बहुत तेज कपरवा फाटत है, का करी, बहुत तेज गोड़ हाथ पिरात है। अरे चक्कर से आवत है। बहिनिया, ए बहिनिया, आई। का हुआ? बहुत तेज गोड़ हाथ पिरात है। उठ, उठ, देखी, देखी। आय माय रे। उठ। बहुत तेज पिरात है। इतना तो अभी दिक्कत और मुझे। आय। का पिरात है? मूड़ पिरात है, गोड़ हाथ बुखार बुखार है। चढ़ी है का? हाँ। हाँ, एकदम गरम हो गया है। मुड़वा तो ही टोल रे। हाँ, बुखार चढ़ गया ना? बतावा। डॉक्टर बुलाए पड़े का? बुलाए दे। डॉक्टराइन का? हाँ, डॉक्टराइन का। अच्छा, ग्लूकोज चढ़वा दी का? जैसे मन का, बहुते चक्कर आवत है। अच्छा, एक काम करा, यहीं ऐसे लेट जा। ऐसे लेट जा। बिन ग्लूकोज चढ़वाए लागत ना सही ना। फोनवा करत तो वही, लेकिन का बताई, सोचत ही पैसा बहुत ज्यादा ले लेंगे। तो बिन पैसवा के आराम हो जात तो बढ़िया रहन ही, लेकिन पैसवा नहीं का रहत हैं बा, पैसवा बा घर में? 500 है बस। 500, लेट जा, तू लेट जा। 500 है बस। चला बोलाइ ली, न होए ना, आराम में हो जाए। कैसे चलेगा? चला फिर आइ जाए। ठीक है। जब गाहक कमाए वामाए भेजबे करनी। हाँ। चलो। करा फोनवा। करी? हेलो। हेलो। हाँ डॉक्टराइन। हाँ, बोला। हमरे दीदी के तई तबीयत ज्यादा तई खराब भई है। तब? तनी ग्लूकोज चढ़ावे के रहन ही। का बा घरा? खाली ओली है? का बा घरा? खाली ओली है, पहले बताओ। हाँ, खाली है। ए, घरा है उसरा पुरवा में। अच्छा, उसरा पुरवा में। का नमवा है? नमवा है, बताई दे, हाँ। साधना सिंह। साधना सिंह। चला, ठीक है। हाँ, ठीक है। कितनी देर में हो गया? अबही आधा घंटा में आवत ही। आधा घंटा लग गया, तई जल्दी के लिए तो बढ़िया रहन। ठीक है। ठीक है, चल। का कहेन? कहे ना कहिन ही, कहिन कि आवत ही, आधा घंटा लागे। हम कहते जल्दी कइ ले है, तो कहिन कि चला ठीक है, जल्दी कइ ले, लेकिन तब टाइम लागे। अब बताओ, बीमारो है बेचारा। टाइम लागे, जल्दी बुलाओ तो नहीं मर जाता, बुलाओ का? अरे फोन तो करे ही, अब अइहें तब कहब। फोनवा करे, जल्दी तो बुलावा। अब एके बेचारी के बर्दाश्त ना होता, तब फिर बुखार, करा कैदा अब आवा, हम मरी गा। बुखरिया मुड़ा चढ़ जाती है का? ये चक्कर ऐसा आवत है। बतावा, बेचारी के एकदम परेशान हो गया है। फिर फोनवा करी का? हाँ, करा कैदा आवा जल्दी। रहा दे, नहीं बार बार फोन जिन करा। नहीं, अभी गुस्सा जे अउबो ना करे तो का करबे ना? आवत। चला, आवत ही, बढ़िया है। और एक तो आज इतना दिन के बाद एक जनी फोन आए रहनी, आ ई ना जानती है कि हम जोन झोला छाप डॉक्टराइन है, ई जेकरे जेकरे सुई लगाई तू तो बेचारा भगवान के लगे सीधा जात है। अब उनका पता होता नहीं है, तब फोन करे हैं, आज तक हम जितना निक लगाए सब पहुँच गए। जात ही जैसे अंट वंट लागे वैसन करबे, सुई उई लगाए छुट्टी कइ देबे। हमका सिर्फ पैसा बनाए के चाही, भगवान के लगे सीधा जाए, हमसे का मतलब है, डॉक्टर के काम ये होता, बस चलते ही है। अबे बहुत देर होइ गया, अभी आए नाहीं ना डॉक्टर, लेकिन का बताई, इतना देर होता है, बेचारी के बर्दाश्त ना है, हत्ते पिराता। हेवा आइ गई लागत है। चला कुर्सी उर्सी मंगाई। हेवा आइ गई, चलो कुर्सी उर्सी जलावा, हाँ? रुका डॉक्टराइन, कुर्सी। ए नहीं, नहीं, पेशेंट? हाँ, नहीं, यही इनके बुखार मुड़े पे चढ़ गया है, पिरात है खूब। हम ऐसन दवाई देब ना, देखा भाई उठ के भागे लगी है। सही में? हाँ। तब तो अगर तुहिन इतना अच्छा डॉक्टराइन है ना, एक काम करा, हर बार तुहिन के बुलावा करी, यहीं बैठ। और तुम्हें कहा तो इतनी अच्छी दवाई देब, देखा भाई भागे लगी है उठ के। तनी उठ के बैठाए दे तनी के। उठ के बैठ गया दीदी, उठ के बैठ गया। इधर, इधर तनी। ला भाई के नंबर। लेकर दोनों अपने कनम लगावा। ई का उल्टा होता है? तू डॉक्टर है कि झोला छाप डॉक्टर है? हम तो तोका जाने, ये चीज ये तोका लगा कि ये चीज ये इनके लगा। अरे तनी कि हम, अब मतलब कि हम कहे तनी कि हमका चेक कर लेना है कि हम ठीक हूँ कही कि नहीं। बतावा, ये डॉक्टर के बुलाई ही, हम तो वैसे डॉक्टर होते हैं। पागल है लागत। लेट जा, लेट के। अच्छा, फिर हमका पागल काहे बोलाऊ हो? अरे, तू उल्टा पुल्टा काम ना करा। हाँ, यहाँ बैठ के करा तो हाँ, ऊपर से ऐसे ई सब जिन करा, जौन करत गया यहाँ आई के। मनई सीधा सीधा करत है कि ओकरे एका लगा दे, ओकरे एका, अपने एका लगा ले। चेक करा, देखा। हाँ, चेक करत है। ई अपन चेक कर। बार और तो झारे लागे, लागत अपने चेक कर। बार और काहे झारे लागू है? बताई ना, तू कहू, जब फोनवा करू, जल्दी जल्दी निकरे ना, बार और ना झार रहे, हम कहे चलो उनके यहाँ बैठे, अरे तनी झार और ना लेवे। झार रोज हियाँ आए है, पहले देखा ही बेचारी के जीव निकलता है, तू अपना आया हियाँ बार झारे संभारत हियाँ बाहर बैठ के। तनी अखियम, पहले एका तू देख ले, तनी अखियम ड्रॉप व्रॉप डाल दी, ताकि पानी है का? हमको देखात नहीं, चश्मा भूल गए घरे। अच्छा, ड्रॉप डाल के तब काम चलावत हाँ, हो? तब चेक करबे ना, तई डाल ओली। डाल ले भैया, देखा नहीं सुई लगाओ, कहाँ लगाई दे, कहाँ बेचारी और ओके हालत खराब हो जाए। भैया, तनी पाउडर लगाई ली का? छोप छाप ले, खूब मेकअप वेकअप कइ ले तो ओकर जीव बेचारी कटका बाटे हुई। यहिया बहुत घाम हो जाता है ना। चला घरे। हाँ, चला घाम ना तो हो, चला घरे में। चला। वहीं ग्लूकोज व्लूकोज लगा हाँ, चला ठीक है ना, ओके लिया चला। चला ठीक, उठो चल। बेचारी। चाय आई गई, ठीक है ना? हाँ, ठीक है, ठीक है। ये बात। तई पानी नहीं लेके तनी हम दवाइये खाई ली हम। तो का भा है? बताई ना, हमार तो ई ससिया फूले लागा था, कतहूँ जाई पेशेंट के देख के? हाँ। अरे भाई। ई खातिर। इधर बीमार बाटू, ओका का बीमारी तू दूर करबू? जेकर हम दवाई करे नु, आज तक चल बस, एकदम चल गया है। चल बसा है मतलब? मर भगवान गया। लगे। अरे भैया, ई हुक तो चल बसा ना सोचती है। ए तो का देखा, का बोलते हैं, गर है जोन मतलब कि डॉक्टरी वाली कोर्सिया होत हा, का कहा थे हमका इहो नहीं पता है। नमुआ लिखाए है, फर्स्ट ईयर में फेल होइ गए है, तो हम कहे अब हम डॉक्टराइन बनबे करब, बनबे करब, बनबे करब। तो केका दवाई दे तू जौन तू सही होइ जात है, तो तोका डॉक्टर के बनाई दे। आज तो जितना करे ही ना दवाई, हाँ। अंदाजुस करे यही, केहू जिए तो हाथ केहू मर गए बाटे। मतलब कोनो गारंटी ना है। गारंटी ना है, एमा कौन गारंटी तो होता? रहाई दा। नहीं, का पता सही न होइ जाए ना। सुई भी लगा दिए का, ठीक? हाँ, लगा दे सुई। ग्लूकोज लगा दे, सुई लगा दे, जौन चीज से आराम हो, वही चीज करा, ठीक है? ये तो भूतिया हवेली में लाके कई दिन यार, मैं कुछ हवेली ना है, ये गाय वाय बांधी जाता। एक तो बैठा बैठा में जमुआ यार, लगता देर से बैठी यही, इनका अपने तनी फैशन पकड़ा ना रसिया उसिया। अपने फैशन नहीं के बाद में यहाँ का डॉक्टर, डॉक्टराइन बन के आए हैं। वो तो ना सुइये हेराई गई रही, या देख। रायनी का तैयम का लगाया, बकरी का लगाया, का लाया? अरे राम रे, हम गलती से लागत है बकरी पगावा ही उठाए ले आए। आई? से हम सोचत हई, हमार दवाई करे, का जानी कहाँ से सुई डाल, सुई जल्दी लगा दे। हाँ, तनी सुन ले, हमरे बहिनिया के 1 घंटा तू लगाया, ओकर जीव निकलत है। अरे रुक जा, ऐसा भाई सुई लगाओ ना कि देखा उठ के भागे लगी है का जानी कहाँ से जल्लादिन डॉक्टरी नाम के हमरा दीदी का जानी कहाँ से बुलाई थी। ए देखा, वो जल्लादिन वाली जिनका ठीक है, तोर दीदी तो हमको बोलाई नहीं। हम जानते ना रे। अच्छा बतावा, ई बकरी के पगहा लेके आए, ई काहे लेके आए? एमा गाय गोरू बांधत रहो। आला भूल गयो, तेका का करे? एका लेके आए ही, काहे खातिर, का बोलते हैं, जब भागे लागत है, पीछे में सुई लगाए से ना, तो बांध दी थी। और टेपुआ लेके आई, मुंह ना चिपकाए दी थी। जरा बोल न पावे। अरे राम रे, दो ई जगह पाउडरवा निकाल ली। लगाए होगा एले पाउडर वाउडर। अरे गलती से दवाई एक जगह आप निकाल ली, सब चीज सामानो रखे रही ना, गलती से दवाई एक जगह आप निकाल ली। हे भगवान, इनका बनता ही नहीं है। कब से लखत है, मन खाता है ना, लाते लाते मुँह के हटा दी। सही मौका बेचारी पिरात है कब से, वो परेशान ही है। दवाइयाँ भूल गए। अच्छा चला, तू ये लगा। मर गया तब लगाओगे का रे? जाते जा। सुई लगोबे का डॉक्टराइन? दवाई भूल गई ही, देख ले सुई। दवाई भूल गई, कहा थी ग्लूकोज पनीर चढ़ाई दी। काहे? ग्लूकोज अलग चढ़ावा, दवाइया अलग लगावा। नहीं, भूल गए ही ना दवाइया। देखा पता है, इधर की आटा है। जे लड़के उड़के ना पीते नहीं आऊ ना, देख ऐसे देख गोड़ा हाथ पर ऐसे देख पिया जिस मुंह ना में। अरे हम आईने पकड़े। ढोरवा दिन पकड़े, दवाई वाई पी ले। देखा, बढ़िया से। सुई उई ली नहीं है, देखा, देख लिया। सुई तो अगर ऐसी का टाका मार दूंगा। नहीं, हाँ। जे ज्यादा बोलगा मुंह सी दी थी। अरे भैया। तू अच्छा करा। बंद कर लेते, हम बोलबे ना करब। चला अच्छा करा। चला ठीक है। तो यही हाथ हम लगाई जाए करे। रुक जा, पहले का बोल, ग्लूकोज के पनिया ले ले। ले ले। कैसे सुइया में पनिया भरा जात, हमका इहो नाहीं पता है। हे भगवान, तू डॉक्टराइन हो कि डॉक्टर हो कि का हो, हमको समझ नहीं आवत है। अब तो हमका पता नहीं है, इन्हें जानती नहीं अबे पूरा। देखो, नसिया उसिया जिन नहीं ब्लॉक कर दो। कहाँ सुइया लगाई होगी? यही तो हम लगा जाई थे। अरे, ये कितना नीक लागत आई खेले में। अबहीं भगाई दे फिर तो का, इतना 1 घंटा से लगाई यहाँ। इनके सुई लगाई के का? नहीं। दे, दे, सुई लगा दी इनके। दीदी, हम सुई ना लगवाई। काहे करे, जब बीमारी है, सुई ना लगोबे? लगा जल्दी। बहुत डर लागत है। सुई लगा, सुई लगाए बाद पहुँच जाबू तू। हाँ, पहुँच जाऊ, मतलब आराम हो जाए। चल, लगा दे डॉक्टर। रुक जा, रुक जा। लग गए, बस, वही, वही, बस, वही। बस, बस। ला मल दी, ला मल दी, सब। हमका डॉक्टर आए ना, चप्पलन, चप्पलन मारे तो का वो सुई पिरा दिया है का? Late, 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 late. अद्धा ग्लूकोज चढ़ाई दी। ले, ग्लूकोज हम ना चढ़वाओ, करवाओ तो से कुछ। कतम बानी है, कतम तू पकड़े रह तू तो हो। अब ग्लूकोज कैसे चढ़ावा जात है? ग्लूकोज नहीं चढ़ावा जाएगा। ये का डाला जात है? ये ग्लूकोज चढ़ावा जाता है इसे? ये तो ज्यादा रहा। ते ना देख, ते लेटी रहो। हमरे बहुत डर लागत है, हम ना चढ़वावे डॉक्टर आए तो। ले, ये, गजब की यहाँ सुई लगावे से भोग दे सीधा हड्डी पे। हम बताई दी ना, हमेशा गाय वाई के लगाए रहे। गाय के लगाए रहो, मनई तो ना लगाए रहो। अगर टांग दे। मैं नसिया देखत टूट गया है। अरे नसिया, अरे बाप रे, नसिया टूट गया। पकड़ के टांग, ये लड़की। तो लड़के ना गए। अरे जौन भी हो, हमका का पता। पकड़ खड़ी होई। ऐसे, ऐसे, हाँ, साइड में खड़ी होई जा। कहा तू ऐसे पूरा और दीते इकट्ठा पूरा हियाँ से तो शरीर में चल जाता। चप्पल, चप्पल मारे लगा। काहे का छोड़ देती है? अरे, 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 गलती होई है, एका ले। अच्छा, एकरे खड़ी हो जाई? हाँ, एका चढ़ावत है। टेपो मार दी का ये पे? हाँ, टेपो मार दी। बताई ना, हम उठा वाला टेप ना ली थी, ये उठा वाला टेप, ये टेप बिजली वाला। हम ना चढ़वाओ। चढ़वा ले, नहीं मारब ना, आराम ना होता है। दे हथवा दे। ला, पूरा लगा ना, मैं हड्डी टूट गया। कैसे धसावत यह? लगा सब भैया ना जानती है दीदी। लगा हम निकाल दी। तू हमार डॉक्टर ने काम करबू दे, अच्छा कर रही है। दे दे जल्दी चिपका हमको दे। पैसा बनवा के है कि ऐसे? हाँ, बस, बस वही लगा रहे जो तोड़ा जी। ना होई गया। लगी रहे। बस ग्लूकोज चढ़ा दी नहीं का, इनका का पता तो ऐसे का पकड़ के बैठी रही। हाँ, खड़ी रहा। इनका का पता कि वही 5 मिनट बाद पहुँच जाइए भगवान के लगे, तब तक हम जाते ही जाए। कहाँ पहुँचे भाई? तेरे घर? लेट, लेट, ग्लूकोज ना चढ़े, लेट। अरे ठीक हो जाऊ, 5 मिनट बाद हम जाते ही अब। अरे घर पहुँचे। चल, जब ठीक हो जाऊ, पैसे से ले आ दू, ठीक है? पैसे से ना ले, बोला था। पैसा वैसा भाई, अबही कुछ देर बाद अउबे, आए? जे पहुँच जइहें तो। मन कहत है ना, चप्पले चप्पले मारी। चल ठीक है, जाते ही। आवत तो कहे, चप्पल चप्पले मारी।